हम बेगा पूरे दिन में बान्हे रहब, ना पानी पियब, ना कुछ करब, तू दूध कैसे करबे? अरे यार, तू बड़ा चालाक निकरा। कैसे ना चरउबे तू? ना चराउब, का करबे? कैसे ना चरउबे? ना चराउब। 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 कैसे ना चरउबे? चला ठीक है, चराउब। आई गई आखिर रोड पे ना। आज गाय के बंटवारा होइ के रहे। अरे यार, हमारे तो हौदे में पूरा खाली ही। गइयन कहाँ गइन? लागत बा उन्हें लइ गए होइहैं चरावे। का समझना मूर्ख है, चरावे। चलते बंटवारा करब आज। यार, के कहाँ भुनभुनात बा कुछ गाय के बारे में? चल ले बाछी, तोहसे उम्मीद बहुत लगाए बाटी। का सोचन पूरा गाय लै लिए, जैसे बटबे न करे। आज बंटवारा होइ के रहे गाय के, का जाने ने, हमें चूतिया समझे बाटेन। चली हल्दी से बाँट लेना, जानते ना हो कब। अब हमार गाय चरे, अबे हमरे एक गाय बे, ई बच्चा करे, फिर दुइ ठो होई, फिर दुनो मिल के बच्चा करिए, चार ठो होई, फिर चारों मिल के बच्चा करिए, आठ ठो होई। ऐसे कुल मिल के बच्चा करत रहिए, धीरे धीरे हमरे पास 1000 गाय होइ जाइए। आवे वाले टाइम में हम दूधे के बहुत बड़ा बिजनेसमैन बन जाब, हमसे बड़ा केहू रहे ना। चरा बाछी। हमार गाय तू जिन चरावा। कौन तहार गाय? हमार गाय ये है। अबहीं होए तहार गाय। चला ठीक है, अबहीं हमार गाय हुई है। तू हमार गाय न चरउबे बस। यार बस कहाँ चरे, तू तो पेट्रोल खात है। जब इतना झंझट में गोरू चरावे वरावे में तो एक काम करे, गोरू बंटवारा कर ले। ई गाय के बंटवारा ना होए, हमार बना बना सपना खराब जिन करा, बता देता ही। वे हाल बा, जैसे दूधे में घिउ निकारा। चला ठीक बा, बंटवारो कैसे करबे? देखा। दिखावा। तू तो क्या देखा? पूरी बात सुनते ना, बीच में बोल देते हैं। कहाँ बीच में बोले, हम तो बगली से बोलत ही। तू बंटवारा वटवारा लायक बाटे नहीं। एक काम करा, तू गाय कुछ जिन ले, पूरा एक हिस्सा तू जिन ले, हमारे पूरी गाय है। बटबे ना क्या तू बंटवारा लायक, कैसे लेबे? अच्छे, बंटवारा होए, कैसे करबे? चला करा। चला ठीक है, गाय के बंटवारा लेकिन हम करब। करा, कैसे करबे? देखा, गाय को पूरी शरीर है। हाँ। और हम दो हिस्सा बा, एक आगे के, एक ही पीछे के। हाँ बा। एक काम करा, तू कौन हिस्सा लेबे, आगे के लेबे कि पीछे के लेबे? हम आगे के हिस्सा लेब, काकर हमार बछिया हमसे चाटत है। ठीक है, तो हम पीछे के हिस्सा ले लेत बाटी। ठीक है। तो तहार काम अहा कि दिन भर चरावा तू और दिन भर पानी पिया, जब पियास लागे करे। हाँ। और खियाया, पानी पियाया, दिन में चराया, तहार काम बा ना। ठीक है। जब शाम होए तो हम गोबर काढ़ लेब और दूध दूह लेब। यार, बहुत गजब चालाकी लगाया। हम ना चराउब, तब का करबे? कैसे ना चरबे तू? हम बेगा पूरे दिन में बान्हे रहब, ना पानी पियब, ना कुछ करब, तू दूध कैसे करबे? अरे यार, तू बड़ा चालाक निकरा। कैसे ना चरबे तू? ना चराउब, का करबे? कैसे ना चरबे? ना चराउब। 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 कैसे ना चरबे? चला ठीक है, चराउब। आई गई आखिर रोड पे ना। नाही, तालाब में बाटी। चला ठीक है, दिन भर चरावा, शाम लाके घरे बांध दे। ठीक है। शाम दूध दूह लेबे, तन थोड़ा बहुत दे दे तोका। वो धैले है। जाते हम घरे आराम करब, चरा के लइया आया, ठीक है? जा। जाते हो कि हम? जा। जा, जाते हैं, जा। गाय लेबे, तोके देवाउब, यहीं लइ जाता है, हम आपके तो रूम वूम लेके रहबे कर लिया के रूम में कमी नहीं आई नहीं। आखिर आइ गए रोड पे ना, ओही खातिर सब हमें बुद्धिमान कहतन, बुद्धिमत्ता।